लागत जैसे धरती के चीर के अंदरवा दुई हाथ चली गई बा, इतना मोट मोट मुरई। हग देब हम उचारत उचारत, उचरते ना हमसे। अरे राम हो। कौन है रे? अरे कौन है? यहाँ आ, यहाँ। अरे मोरे राम हो, नदी गाड़ू यह दाय तना खाद छोड़ दे रहे हैं, कुल मूरी झुराई गई, जानता है, 1 रुपया फायदा है दाय भवा नाई बा। अरे हम ही सोच के छोड़े हैं, जौने जल्दी से तैयार हो जाए, ले जाए मंडी में बेच दे, अच्छा पैसे कमाई ले गाँव वाले सब पर, ठीक है? हाँ, चालाकी तो बहुत दिखात है, लेकिन हर बार बेवकूफ बन जात है। हाँ, जौन बा, उतने में संतोष करो ऊपर। संतोष तो करबे करब, का तोहर मुड़ी उचारब भाई? हमार मुड़िए उपार दे तू भगवान। का करे तोहर मुड़ी हम उचारी? ला पकड़ा। का पकड़ी? मुरैया और का हो? अरे तब मैं ना धइ सकत, हाँ? अरे घमेलवा के लगत बैठी हो तू। अच्छा तो एक बार तू हमें उचार के देबा, फिर हम अपने हाथ में ले, फिर हम घमेला में धरी। हाँ और का? तू इतना हलादी इंसान हो गया, हाँ? ओहे लगत बैठी हो है। एक काम करा। हाँ। जेसीबी बोलवा ला, पूरा खोद दे, तोहे धरे में आसान रहे। हाँ सही कहा, तो रुको फोन लगावत ही। अरे पगलेटा, ऊ सही में पगलेटा हा तू। का भवा? तोहर माई लागत है ना भैंसा बरधा खाए के तोहे पैदा करे रही, हम जौन कहबू कह देबा। हाँ और का? हम कहबी नारम कूद जा, कूद जाबा। हाँ। जा कूदा। जात ही। अरे नदी गाड़ू आवा बैठा। खाली तू टाइम पास करे जाना तो तोरे पास काम धाम बा ना कुछ एक रुपया। हाँ, रज मोटकिन मोटकी उपारू ठीक है। हाँ, रज के मोटकिन मोटकी उपारू, कुल उपार ले कैती से। का भौजी, का उखाड़त हू? पियाज उचारत ही। हाँ, ई तो मुरई आए, बताओ तो पियाज। हाँ, तो जब जनते ही का करे पूछा था। और बताओ, का भाव चलत मंडी मुरई के रेट? 40 रुपया किलो। 40 रुपया किलो तो सस्ता है बहुत। सस्ता है? हाँ। कहा तही? हाँ। अगर खाए के हो तो एक आध किलो लाई, तू खा, अपने घर वाले खिया दे मुरिया। हमरे घरे वाले ना, हाँ। ई सड़ी गली मुरई ना आए खातन 40 रुपया किलो वाले। हमरे घरे वाली वीआईपी जो है मॉल से जौन मुरई आवत है 100 रुपया किलो, ओका खातन, ठीक बा? अरे बाप रे, बहुत वीआईपी बड़का बना है। जैसे टट्टी लैट्रिन गंधा है मुरैया तार भाई। उल्टा सीधा जिन बोला देवरू, जाने कि नाही ले खोला ना ले खुद खटक ला। अरे तो के गंधैले मुरई खाए? हाँ, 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 बड़का वीआईपी बड़ा, आप जानी तना कितना नीक खाता, कितना अच्छा खाता है। अरे हमरे घरे वाले जितना हैं, सब ना सब एक फर्स्ट क्वालिटी जो है सामान खाते हैं। तबे देखत है फटा लोअर पहन के घूमत हा। कहाँ फटा लोअर बा? देखते ना का कुल जेबा से बा कुल फाट गया। ई फटा लोअर है? नहीं तो। अरे वो तोहका का पता, ई फैशन है। 4 साल से देखत है यही बनियानी रंग रेटे था। अगर इतना अच्छा होता ना, इतना वीआईपी पहनत होता ना, तो डेली डेली एक एक ही अच्छा अच्छा पहनते। और यहाँ हम का बतावे भला। तोहका का पता है, जानते कौन बंडी है? वीआईपी बंडी है। अरे ला वीआईपी, ला एक अपने मम्मी खिया दे। हाँ। सड़ी गली मुरई जो ना कुल टूट जात, ठीक बा? का भवा? कुछ ना, उखड़त ना बिया। सड़ी ना नदी गाड़ू समझा, खींचत के टूट गवा। अरे जा भैया, हम कहाँ चाहिए, हम जाते ही। हाँ, हाँ, जा, जा, बड़का वीआईपी बना है, सड़ी गली मुरी ना खाते ना बाटेन। आन के कुकुरिया सगुन बता, अपना कुकुरा चिथोय देखत है हो। अरे जाए दे, उनका बोले दिया, ठीक है, वह देखा पड़ोसी कुल उखाड़ के धइ लेन, तो हम उखाड़ा जल्दी जल्दी। तोरे गाँव के जितना मनैया ना, कुल कुकुरिया समझा कि नहीं? हाँ, उखाड़ा जल्दी जल्दी। उखाड़ा जल्दी जल्दी। तोरे संगति का असर ना हमरे ऊपर पड़े लागा है, जाना कि नहीं? अब साथे में रहत हूँ, असर न पहुँचे। बुढ़ाई जाता, लेकिन तोरा बोले के ना सहूर होत नाई बाटे। और कैसे होई? एक काम करते हैं। हाँ, बोला। कुल मोटकी मोटकी मुर्गिया ले जाते, अपने बहिनी खिए पहुँचाइए, तो तोरे जीजे और तोरे दीदी मिलके खाई। का तू तोहरे बहिनी खिए पहुँचाई दे? गाड़ू, हमरे बहिनी के ऊपर उल्टा सीधा बोलबा नहीं, चुप जब मर जाबा तू। अपना बोलत हूँ तब ना आई। हाँ, तो हम मजाक कर, तू करवा, तू हमार भौजी है। हमार सढ़ुआइन लागे, हमहू मजाक कर सके, ठीक है? हाँ, खाली ही बरे। अरे माई रे, कौन मारे सा? मारत है तो का? एक काम करे, चला घरे। हाँ, चला, ठीक बा। तोहरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच देहे, तोहरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच देहे। कौनो दिखात ना यार, फर्स्ट क्लास चलते उचार के ले चलब, दाल के साथे बढ़िया से फर्स्ट क्लास मुरई खाब। और एकर मुरैया इतना मोट मोट, चिक्कन चिक्कन, साफ साफ बा। हमरे बाबू पता न कहाँ से मुरई ले आए बोवत हन बिया, एकदम वो चगद्दा चगद्दा, खड्डी खुड्डा पैदा होए, एक्कौ सही न होए। और डायलॉग बड़ी बड़ी मारे रहे, अगर हम देख रही हैं कहिया ससुर डायलॉग खूब बड़ा बड़ा मारे रहे हैं, और आई है चोरी से मुरई उखाड़े। और मुरई एकर बेहतरीन, बहुत साफ सुथरा, एक नंबर बा, मोटवार बा। चलते उचार लेइत है लक लक, उचार उचार लेके चलित है। यह देखा ससुर, जवान जवान मोट मोट मुरई है इनकी, आदमी के मुँहे में उबे नहीं करे, काट काट खाए के पड़े। कौनो देखी जाल भरबंडा चार हो जाए, बदनामी बहुत होए, डायलॉग खूब मारित गाँव में। टूट जात मुरई हो, लागत जैसे धरती के चीर के अंदरवा दुई हाथ चली गई बा, इतना मोट मोट मुरई। थक गए अब हम उचारत उचारत, उचरते ना हमसे। अरे राम हो। कौन है रे? अरे कौन है? हियाँ आ, हियाँ। देखा है कहीं तुम्हार कुल मुर्गिया उचार लइ गवा। इतना ते गाँव भाई लागत है, जौन बड़े बड़े डायलॉग फेंकत रहा। भगवती के आड़ू इतना बड़ा बड़ा डायलॉग मारत रहन है कि जना 40 रुपया किलो मूरी ना, 100 रुपया किलो वाली मूरी खाई थी और आए रहन चोराए चोराए कुल उचार लइ गए। ई पूरा खगड़ाई गयो, हम कंगाल होइ गए। अरे मोरी मैया रे, अब काव करी हम? देखा ता, कुल मुर्गिया बिन लइ गवा। का भो, के का तू बोलत हऊ है? अरे नदी गाड़ू, तू ओका कही थी ना, तू खेत में रहो कर, खेत रखावा करा। एक ही लड़के वो आई रहन, जौन सबेरवा ना आई रहन मुर्गिया ले बरे। हाँ, हाँ। उ नदी गाड़ा ना कुल मुर्गिया देखा था, चुप्पे चुप्पे उचार के ले चला गा, जौन इतना बड़ा बड़ा डायलॉग हाँकत रहन। हम मुकेश अंबानी की जौन है औलाद ही नदी गाड़ू, मुकेश अंबानी की औलाद बनत रहन। एक काम करे, चला पहले उनकरे खियो रहन लेके चला। काव चली नदी गाड़ू, कुल तो उचार लइ गयो बाटे, काव बचई बा, मैं कुल छितराई बितराई देब। हाँ, चल उनकरे घरे। चला आवा। हाँ, चलो। नदी गाड़ू इतना जल्दी जल्दी चला जाता, हम पीछे रह जाता ही। हाँ, तो हम जल्दी जल्दी चला ना। तोहरन कमी को वजह से ना सब होत है नुकसान आपन। का हम करता ही जो नुकसान होत बा? पूरा दिन लड़कियन से बतियात रहबा, नदी गाड़ू छिनरप्पन करत रहबा, और अपन खेत रखावे ना जाबा कि हाँ के उचारते क्या ना। वही तोरा चाचा के देखा था, खटिया बिछाए दिन रात सोवत रहतिन, कुछ कुछ उनकी तरह ऐसे ताकत रहतिन कि उनकर केहू एक सामान छुए ना पावे। तू बियल्लन की तरह दिन भर वही लड़कियन की तरह चपक चपक के बतियात रहबा। मोबाइल ये तो है ले रहा तू। अरे सामने जा जा बतियात हो, देखित ना घर में बिटिनियन से कुली के। अरे आगे पीछे महारानी हमरे घूमत रहा तू, तू ना देखत हऊ का करता ही है। हाँ, तो हम तोहरी तरह जाते ही आगे पीछे घूमत है, देखत है ना तू कैसे बतियाता, कैसे ना। हमरे पास ना फालतू टाइम ना रहा, दिन भर काम में रही थी, समझे? अच्छा, जौने काम खातिर के चलता हूँ, वही चला। हाँ, चला, उनका रखिए ना और हम लेके। आज तुमको छोड़ब ना हम। लिपि पोती बखरी गजब निक लागई जब घर में दुल्हनिया आई सखी हो जब घर में। हे बूढ़ा, हे! का हुआ है? तोहार बेटवा कहाँ बा? हमार बेटवा गवा बाटे चक्की पे गेहूं पिसावई। चक्की पे गहन गेहूं पिसावे? हाँ। बुढ़ाई दाई ना सही सही बोला करा, झूठ जी बोला करा, बताई देता ही। का झूठ बोलत ही हो? हाँ, तोहार बेटवा कहाँ गवा, ई बताओ हमें सीधे सीधे बस। सीधे सीधे बताई दे, हमार बेटवा गवा बा चक्की पे गेहूं पिसावे, हमारे घरे आटा ना आई रहा। तोहार बेटवा हमार इतना नुकसान करे बा ना, तो का बताई हम? कौन नुकसान करे बा? हम दोपहरी के मूरी उचारत रहे ना अपन, तो जौन बाटे आयन हमरे खेते में, हम कहे, "भैया हो, मुरिया उचारते के खाए पिए खुद लइ लेत कहाँ तो आए?" नाही, हम सस्ता चीज नाही खाए, जो नाही, हम महंगा महंगा चीज खाए, ब्रांडेड चीज खाई थी, ठीक है? इतना लंबा लंबा फेंक के गए, मुकेश अंबानी के औलाद भरे हैं। ओकरे बाद जैसे हम सब अपने घरे आए, मूरी रखे, हम कहे, "जाए अपन खेत रखाई।" देखत है तब से पौंके ना हमरे खेते मूरी उचारत रहे। पर्वत के हमार नुकसान करे बाटे, समझू? मूरी उचारन खाई ले होते चला, तो कुछ ना बोल, लेकिन जो हमार नुकसान करे, ओकर भरपाई के करे? मतलब तोहका ई कहइ आई हो कि हमार बेटवा चोर है? तोहार बेटवा चोर ना, बहुत बड़ा चोर है। हे देखा, हमार बेटवा ना ऐसन वैसन ना, ओका हम अच्छा संस्कार देहे हई। उ चोरी ओरी ना कइ सकता, केहू खेते में हाथ तक ना डालता यो। जानत ही कितना तोहार बेटवा संस्कारी है, कितना संस्कार देहे बाटू, समझू? अपन संस्कार अपने अंदर रखे रहा, अपने बेटवा के सीधे सीधे आवे पुछवाई दा। हम अपने आँखी देखे तोहार बेटवा चोरी कइ के गवा तो गवा। तू देखे रहो? हाँ, देखे रहे तब न बोलता ही। तब वही लागे पकड़ के ले आए हो, तू कहे लेके नहीं आऊ। हम दुलहिन बलहिन रहे, उनका हम पकड़ के उनका पीछे ना भाग ले, तुमका खींच ले। जैसे पकड़े सोचे वैसे भाग ले शरारत और समझू। अरे तो ये का करत है, इनका ना खेत रखा बिना तू भेज सकतू? हम पीछे पीछे रहे, ठीक भाई, अगवा रही हमरे। हाँ, तू पीछे रहा लायक बटवाई की है। अगर अगवा रहा हो, दौड़ा को उनका पकड़े तो वही मरबो करे, ठीक है? चला ठीक बाटे, बड़का आई हमारे वाला चोख बना बाटा, हमार बेटवा चोर ओर नाहीं है। नाही, बहुत बड़ा साहू है इनकी। हे, हे, पहले तू ना मरचा खा कर, ठीक है? जब तू, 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 तू करत है कुकुरन की ना। पहले तू अपन नाक संभाल, जौन सुई, सुई करती है, समझू? तोरी के नाहीं हो। तोरी के नाहीं हो। हाँ। झउआ भले लिपस्टिक लगाई लेबू, आ जाबू लड़ाई बरे बड़की। हाँ, तोरे घर नाहीं आई, समझू? मेरे घर तू आई चल के। हाँ, तो रहन लेके आई ही तोरे घरे ना, कोनो शौक नाहीं लगी है कि हम आउब तो से बोलब बतिया। हाँ, कवन रहनवा है, बताओ बू? इनका रोक ही ला, इनका समझाई दे कि जहाँ चार मनई बात करत रहा, हुआँ छोटे के बात ना करे के चाही। अरे, तो हम कहते तुसे ओरहन लेके आए, ओरहन दे के जा, जब तुसे लड़ाई करे बैठा हत गया। हाँ, जा त एक बात पूछ लू, समझू? हाँ, अब की बार खैर ना होए, उनका ना खन के गाड़ देब, लहासी ना पता पाऊबू कहाँ गवा लहास। चला ठीक बाटे, जा, जा। याद रहे। हाँ, चला हो। याद बाटे। चला। बड़का मुरई वाले भा हाथ गन हो। जाता तो दुराहु जन तू, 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 तू करत ह। चला ठीक बा, ओन्हन गएन। ओन्हन गएन। हे पकड़ चल बिना हुए का। कहू हम पकड़, हमरे इतना जांगर नाहीं समझू। त खाली सजे में त जांगर बाटे, खाए बदे बा। हाँ, त तू के तबरी सजे हो छक्कन की नाहीं? अरे बोले सहूर नाहीं बाटे तोहरे। हाँ, त तू सजियो हम सज सके समझू। और का करबे करबू? तू पढ़े लिखे ते आवत ना एक अक्षर, बस ये सजला गाँव गाँव घूमा, बेटहनन देखावा। हाँ, तू कहाँ मार पड़े हो? ए बेटी रे। हाँ भैया। देख ले, मुरई लेके आई है, जाना एका फर्स्ट क्लास धोई ले आओ, तब खावा जाई। सुना एका, एकदम सरी सरी मुरई लाई है, हाँ? अरे बेहतरीन, बड़ी अच्छी क्वालिटी की मुरई लेके, एका धोई के लेके आओ। ठीक बाटे, धो के लेके आवत ही। लेके फर्स्ट क्लास धोई के। माई का खटिया बीनत हऊ? का रे, हियाँ आउ, तै कहाँ गा रहे? तू पूछा जिन हम कहाँ गए रहे, का करे रहे, का कुल ना पूछा, ठीक बा? बेटी मुरई धोए के लावत बा, बढ़िया से खावा जाए तब बात करब। और जौन खटिए में तो सड़ रही ना, खटिए ना बिना, ठीक बा? अब घरे में लेके आओ ना 25-25 हजार, 50-50 हजार के ना सोफा रखब, मखमल वाला गद्दा, जौन में बैठते ही मार माने 1 फीट ही पिछवाड़ा ना अंदर चला जाए गच्च से। तब एकर हाई बे बिने के? आई कुल फेंका फाका, खटिए जरूरत ना है बे। चला ठीक बाटे, अच्छा अच्छा काम बताई दिया है यार। मुरई लेके आओ तब खावा जाए, तब बात किया जाए, बैठे। हमरे भैया जवन है ना, गए चोरी करे, आजकल चोरियो ना ठीक से कर पाए, उनकर सहूर होर बाटे ना। अगर हम गई होइत ना, जवन काम कहने की नहीं आए रहे लड़ाई ना, हम जाए पूरा खेतवा के मुरैया उचार लेके आइत। वैसे चोरी करें, चोरी के नाम वैसे ला के ऐसी बड़ी 10-15 उचारे होते ना, तब ठीक रहते। जवन मोटका आ रहे लड़ाई ना, अब हम जाबे रोज राती राती इतना मुरई उचार के लेके आउब ना, और रोज लेके आउब, रोज हम खाबे। देखी काव करत हन कंकनियो, देखी थी इनका। माई, आजकल गाँव में खटिया वाला सिस्टम खतम होइ गया। ये पुराने जमाना का सिस्टम है। आजकल सब घरे में बढ़िया बेड रखत हैं, ऊपर ना मोट मोट सोफा लगावत हैं। हाँ, तो हरक दिहे ना दी गाड़ू कहाँ बिनते ही है। पहिले न बताए होते तो का करी, इतना रुपये खर्चा करती। हाँ, तो अब पैसा दे दू, जब सोफा ले आउब। और जौन एमे खर्चा भवा बाटे, तोहार बाप देइहे। एक कबाड़ के भाव बेच देब, एकर कुछ पैसा मिल जाए। अबे नवई नवा बा। लेके आई गए रे। हाँ, खा। का रे, चार मुरई, एक मुरई और का भाई? अरे भैया ना, एक रास्ता में खा ले, एक खात खात आवत ही। अरे चोरी हम करी, खा तू। कल के अगर पुलिस आए पकड़े हमका, तब कहबू हम ना जानी, तो हमरे भाई को पकड़ के लेके जा। हाँ, वो तो कहबे कर, वो तो सही है। अच्छा माई बतावा, हम चोरी करत ही, जौन सामान घरे में लावत ही, तू खात हो, बिट्टी खात, सब खात हैं। कल के पुलिस आए, जब पकड़ा जाब, तो तू साथे हमार देबू कि नहीं साथ देबू? हाँ, हाँ, साथ देबै। हमार साथ देबू ना? हाँ। अब तेरे? हम तो कह दे, भैया नहीं लेके आ रहे हैं, नहीं, नहीं के ले जा। आज पर इनका कौनो सामान देब, खा। का करे ना, देबै करत है ओका। जानता हूँ माई, बहुत बढ़िया एक नंबर मुरई बा, अब उनकर मुरई जानता हूँ ना, रोज सुबह शाम उबार के लेके आउब, अब सलाद बने खाब। आराम से खा, आराम से खा। सलाद बने के खाब, ओकरे बाद दाल के साथे खाब, चावल के साथे खाब, भात के साथे खाब, और ओकरे बाद ना, वो चाहे ऐसे वहीं बैठ के से रखावत रहिए एक टक्कना, तब वो चुरा के लेके चला आउब। और सुना, अगर वहाँ सीसीटीवी कैमरा लगा देंगे ना, हम तब लुक से जाब, लुक से उचार के लेके भाग जाउब। हमार बात सुना। हाँ। जब चोरी करते रहा, उचरते रहा, तनी बढ़िया मुरई उचारे होता। ई भोकसान और सड़ी गली इतना उचार लेहे बाटा, वो तीन ठे मुरई लइके आया है, तोहका एक आध पलरी, एक आध झउआ उचार लेवे के चाहत रहा। यही कहत रही ना, माई जौन है ना, सड़ी मुरई और किरान मुरई अच्छी लागत है। हाँ। अरे तू दोनों जने जैसे बाटा ना, जैसे खात है वैसे जानत है। तब तोका सड़ी देवे के, खा, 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 खा। खा, खा, खा। खा, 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 अरे भाई, खा। जैसी नीक रही ना, तो हम रसोई में खाए जाए। खाओ, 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 खाओ। लागत रही है। इतना नीक का होई गवा? ए, यह बात है। हाँ? तू सब ई का करता है? हम सब ना ई नारियल खाते, नारियल। हाँ, हाँ। नारियल खाता है? हाँ। नारियल। हमार माई दर्शन करे गए ना मंगरे बजरंग बली के, तो नारियल लाए कच्चा, हम सब वही फोड़ खात ही। हाँ। अच्छा। तू सोचता हो, तू हमसे दे दे, लेकिन तो कैसे देब ना, तू जा भागे। चापा दांत में ज्यादा चियारा जिन, संझा हमार चप्पल छूट के रहा, वही ले आई यही। तो? आ सही सही बताऊ कि ना, हम मुरिया का करे उचारे हा? सोचत हम भुलाई गए? कैसे मोड़ी, तोहर मोड़ी है बात? मूड़ी ना हमार मूरी, मुरई उचार के लेके आया, कहाँ रखे हा? अब का करे मुरिया उचार? तब तो अंबानी के बाप बनत रहा, बड़ा बड़ा फेंकत रहा कि हम जो ना सस्ता वाला ना खाई, महंगा वाला खाई, ब्रांडेड चीज खाई, ब्रांडेड चीज पहनी थी। अब कहाँ गवा ब्रांडेड वाला चीज? हाँ, और का, हमसे सस्ती चीज ना खाई, हम सब महंगी चीज खाई थे। ई का बा? ई ब्रांडेड है? हाँ? ई का बा माई है, ई का बा? हम का जानी का हुआ रे? अरे बुढ़िया, तोहरा लाज शरम ना लागत है? तू चुल्लू भरे पानी में डूब के मर जा, भगवान तोहरा उठा ले जाता, ठीक कफन बास कुल हो जाए। मूरी खात के आचरम चोराए बाटू और बेटवा के चोरी सिखावत हूँ, और आज गजब सफाई दे के निकल गया। ए, हे, तिकथी बास कुल हो जाए ना, ओकरा तेरहू होए। तेरही बरखे कुल हो, तोर पूरा खानदान के होए। हाँ। देखत क्या है इनका? का देखी? अब तू बतावा, मूरी काहे उचारा? कैसे पूछ के उचारे? हाँ, बतावा, अगर तोका उचारे के रहन है। माई, माई, हाँ, हम कहाँ उचारे हैं, माई? अब भैया, तू ही उचार के लाया का? हाँ, हमसे ना जाने। चुप रह, ए बिट्टी। हाँ। ये मूरी कहाँ से आया, क्या लाई? हे, सुना, हमार बात सुना, हमार बेटवा अगर हाँ, चक्की पर तोहका बताए रहे ना आटा पिसावे ना, उहीं से लौटा रहत, 1 किलो मुरई खरीद के लइके आई है। तोहरे औकात के है मुरई खरीदे के? बच्चा, तू सही सही बोलबा कि हम पुलिस बुलवाई? पहले चिल्ला जिन, ठीक बा? चबर चबर ज्यादा करबू, अकेले बाटू, हम सब तीन जने बाटी, अब गिराइ के मारा, देखा, ए। ए, स्वामी है। जेका बोलाओ तो बुला ले। जल्दी आओ, पकड़ा बाटे, जल्दी कर, पकड़ा, आओ, आओ, आओ। बुला ले, जेका बोलाओ तो जा। हाँ, बुला ले। देख, पहले छोड़ा तो बुलावा। कैसे छोड़ी? हाँ, बुलावा। कहाँ जात हा? हम अपने माई तो कहाँ जात हा? तू बुलावा, देखित क्या तो कौन तो बहन। केका बुलावा? हमार मनसेधू है, तोरे तरह भड़ुआ ना है हमार मनसेधू। तो अपने माई साथ घुस के ना मुरई चोरउबे, पालकी चोरउबे, न जानी का का चोरउबे। ए, देखा, हम इतना गिरा हुआ ना है, ठीक बा? मुरई, पालकी, नेनुआ, धनिया, लहसुन चोराउब, ठीक बा? ये हमार काम नहीं, काम तोहार है, तू चोट्टी नहीं हो। अरे, तोहन के पूरा खानदान है चोर बा, तोहन जन्म चोर है रे। ए, ए, उनका कहू चोर, लेकिन हमका जिन कहू, इनका से कह दू। तू सही से बताओ, तोका 5 रुपये देब, मुरई चोरा के लिए कि नहीं? हाँ, चोरा के लेके अंदर 5 रुपया। देता ही रुका। का हुआ है हो? स्वामी जान अपन मुर्गिया चोरा रहे ने, ना देख गड़ा बाटई। का यार, तोहरे लाज शरम बाग नहीं, चुल्लू भरे पानी में नुकरो दरक मर जाए के चाहे तोहका। अरे तो यार, का हम कौनो लड़की छेड़े है क्या? हम चुल्लू भरे पानी में ई मुरैये केकरे वाले में का है? अरे सड़ी बना दी गाड़ू, देखत हा सड़ी बाटे। अरे ऐसे हमरे खेतवा में मुरैये भी ठीक बा, ऐसे केहू खेते में नाहीं ने। नाहीं स्वामी, जब कहे लाई भैया जा अपने घरे वाले खिया दिया, तब तो कहे नाही हमरे घरे वाले ये कुल मुरी पुछबे ना करते। हाँ, हाँ। कहीं बड़का ए, ए, फेंकत बा के खात बाटे, फेंकत बा, देखत ना ये हो। चाटत रहू, बड़के सुना, दांत से काटत ए, रहू। एकवा हथवा दिखावा तू। हला ला, ला नदी गाड़ू ला। का? अरे, अरे, अरे। हे, हे, रखे निया। हे, देखत आऊ या। ए, सुन ले, पहले हमार बात सुना। हे, हे, हाथ जिन उठावा, कुल सड़ी काटा। जौन ई सड़ी मुरई बने, तू खाए, हाँ। तोहर मनसेधू खाए, तोहर माई खाए, तोहर परिवार खाए, हमरे यहाँ करो कुकुरो न पूछिए। हाँ रे हाँ, हमार मुरी हम सड़ाई चाहे गन्ना चाहे खाए चाहे ना खाए, चोरवा ताई का करे हमर के खेत में का मुरी उचर भड़ुआ देखे रहू, देखे रहू। हाँ, देखे रहे रे। कौन सबूत बा? सबूत बा, तै मुड़ा पर अंगौछा डाल के रहे, ये कपड़वा पहने रहे। अरे, तै का करे भागे जा, तोका बुलावत रहे, खड़ा होते। अंगौछा, अंगौछा, माई हमरे अंगौछा कहाँ बा? वो अंगौछा लेबै ना करत, बुढ़ान थोड़ी बा। होए। ए, नाही भौजी, माई वाला सेवा लग गई। सुना पहले, सुना बात सुना। हाँ, सुनावा, का सुनाबू? तू देखुआ कौन सबूत बा? हम देखे हैं, अपने आँखी देखे हैं, उजरका अंगौछा ओढ़ के ना भागत रहे, हाँ। देखा, इस अंगौछा ओढ़ के भागत रहे, काऊ भागत रहे, इस आँखी के देखा ना मानब, हमका पूरा वीडियो रिकॉर्डिंग चाहिए, पूरा सबूत चाहिए, एकदम पूरा देखब हम। अरे भगवती गाड़ू, का हमरे अखिया में दूरबीन लगी है? तोका तो अपने अखिया के सामने देखे ना, यह कपड़वा पहने रहे तू। अब सही सही बता दे, आज हम, आज मार मूड़ दे। अरे, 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 छोड़ा, छोड़ा, बात सुना, पहले सुन ला, बात सुन ला। अब ना, आज जमाना में मोबाइल चल के ठीक बा, अगर हमका देखू हुआ चोरी करत तो वीडियो रिकॉर्डिंग कैलू, हमका दिखाई दू तब मानब, हम ना रहे। हाँ। अरे अगर पहिले से देखे होइत ना तोका, तो तोहार हम चाम पूरा नोच ले समझे, लेकिन जब तू भागे लागे हाँ, तब तोहे हम देख पाए, तोहे बहुत अच्छी तरह से पहचानी थी हम। अब बतावा, अपने मुँहे कबूल करबा कि पुलिस बोलाई हम? इतना बुरा हमार टेस्ट ना, हम सड़ी गली मुरई खाब, ठीक बा? अरे ले, तू सब तो छटुआ माल हेरबे करता। अब भाई देखे जानता हो, हाँ। हम ओ दिन जात रहे टोल टैक्स पे, हाँ। चटुआ वाला सड़ा सड़ा टमाटर कुल भाई जात है नदी गड़रा, उठाए लिया तो अपने घरे चाट बनवा के खात रहा। अब बोला। माई देख बताबू इनका। अरे जवन जवन बक्का तहिन ना उहे उहे करत हिन, उहे जाना तहिन है। देखा, तोरे ये सड़ा गला चीज बनत हो जाना। पहले हमार पैसा तो 5 रुपये हम बता देखा, हमार दिमाग खराब होता है, अब हमार ना सर ऊपर चढ़ता है। अगर हमरे गुस्सा लग गया ना, तो हम एक एक जने मार डाउब, जैसे मार डाउब। जल्दी बोला। पकड़, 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 मार। ए, ए, ए। अरे, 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 अरे। अरे मैया रे, अरे मैया रे। ए, हे भैंसवा, हे। हट के कहा तही। हट जा, हम मार मुड़ डारब। अरे, अरे। बोले, ए, ए, भूत ऊत बका। अब हाँ, हमें ना काली बनम टाइम ना लागे, जल्दी के कहते सच्चाई बोल दे। का करे ऊपर है तू? आगे चले जा तो ज्यादा मेरे भूत आवत है। अब लड़ा, अब लड़ा, लड़ा। इनका समझा ले, उठा के पटक दे भाई हम। तो ला उठा के पटक दे मामा। हे, हे, गुस्सा तो भाई मार मुड़ दे, भाग चल। अल्लाह निकाल जल्दी इनका। चल, चल। हमरे मारे इनको, हमरे लाग के बा। ए, आओ जल्दी से। आज जात ही, आइंदा के लिए सोचे रह। अब तो कर दे दे। माई पकड़, माई पकड़, तो इनका दे दे। मार, मार बेटा, मार। प्रसाद दे दे। इनका दे दे, प्रसाद। छोड़, छोड़, छोड़। अरे सारे को। छोड़ बढ़िया। अरे। छोड़ बढ़िया। अरे सरवा। मार, मार, मार। आ, मार के नहीं छोड़ बढ़िया। ए सरऊ, तू। अरे, तू बचाए नाहीं पाऊ। अरे नदी गाड़ू साँड़ बाटे, तू ना जीत पाऊ तो हम कैसे जीत पाउब? हम साँड़ है, तू हाथी है साहू। इतना जोर से मारे हमरे करिहाए में। ओन्हन चिबिल्ली चिबिल्ली आ रहे, पातर पातर दुई मिली मार चला गए। हम सब मोट मोट रहे, तीन तीन जने हुआ। हमार हाथ। कहीं कहाँ गई? बिट्टी कहाँ गई भाग के? उ पहिले न भाग के चली गई अंदर डर के मारी। भैया मारे नहीं। अपन जीव बचा के भाग ले तू। हम रच्चे मुरैया खाए रहे ना। पहले सुन देख। हाँ। हम गए चोरी के गए, वो आई हमका घर आके मार गए ना। हाँ। एक काम करता है, चोरी के जाओ। हम जाए? हाँ, जा, जा, चोर आके जाओ, जा। हाँ, तोरी नहीं, ये चट्टिंग ना है, समझा? जा, अब चार मुरई उचार के लाग जावे, एक तसला मुरई उचार के लाग। जा, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। हाँ, जाते जा, लेके आओ। माई, चला, हमरे हरदी तेल लगाओ ना, बहुत मारे हैं ना। चला। हाँ, अब माई।